चलो हाली हाली, नाहीं तो देर होइ जाई स्कूलवा पे जाए खरती। सुबेरे से कही तो मोटकनो, जल्दी चलो, जल्दी चलो, 8 बजे झंडा फहराई जात है। तब जुनिया नाहीं हुअत रहा। कहूँ बैठी रहेन अम्मा, लड्डुया बनावे लागेन स्कूलवा पे लइ जाए खरती बांटे वाला, तब देर होइ गए। अरे मोटको, तो कलिया नाहीं बनाई लिए के रहा, जब जानत रही स्कूलवा पे लड्डू बांटे खरती लइ जाए के परी? अरे झुनकू बप्पा, जब कौन पता रहा? स्कूलवा पे की मास्टर साहब सझवा फोन लगाइन कि जिज्जी जो घर के लड्डुया बना रही तो अच्छा रही, तब उठ के सुबेरे में बनावे लागेन, का करी? चलो चलो जिज्जी, बतुआओ ना, चलो हाली हाली। अरे बड़की जिज्जी, लड्डुया पहुँचवाए दियो स्कूलवा पे? अरे हम कब्बे नाहीं पहुँचाए आएन स्कूलवा पे लड्डुया। चल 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 कलुआ, चल हाली हाली चल। 26 जनवरी अमर रहे। ये हमरे सबका देरी हुअत है, गाँव भर पहुँच गए हैं। चलो चलो बड़कनू, अब हमरे पहुँच जावा जाई। चल रे मोटकनी, हाली हाली चल, जैसे रहिए ना ऐसा गरा था तोसे। चलते तो हैं बूढ़ा, चलती आया गाँव, तू ही चलो। अरे अब आज झगड़ा ना कइ लियो, चलो झंडा फहरावे क है। भारत देश हमारा है। हमको जान से प्यारा है। दुनिया में सबसे न्यारा है। सबकी आंखों का तारा है। भारत माता की जय। बड़की अम्मा, स्कूलवा आई गए। हाँ, आई गए, हमरो देखात है, चलो हाली हाली। गर्व से बोलो, वंदे मातरम। भारत माता की जय। इंकलाब जिंदाबाद। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। महात्मा गांधी अमर रहे। भगत सिंह अमर रहे। हमारा संविधान हमारा स्वाभिमान। देश के दुश्मनों को मिलकर हराएंगे। घर घर तिरंगा लहराएंगे। याद रखेंगे वीरों तुमको। यह बलिदान तुम्हारा। हमें है जान से प्यारा। यह गणतंत्र हमारा। भारत माता की जय। जब भी हम गणतंत्र मनाएंगे, शहीद को ना भूल पाएंगे। आओ मिलकर एक हो जाएं, खुशी से गणतंत्र मनाएं। 26 जनवरी अमर रहे। आप सभी दर्शक भैया बहनी लोग को हमारे तरफ से गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। रिद्धि कार्टून की पूरी टीम की तरफ से आप लोगों को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। अरे मोटकी, लड्डू लड्डुया कहाँ धरे है? लाओ लड़कन उड़कन का बाँटब। कलुआ, कहाँ धरे लड्डुया? बड़की अम्मा, वही कमरा में रखे हैं, हम अब उठा लाई था। सभी दर्शक भैया बहिनी लोग, बाबू लोग का हमारी तरफ से गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। हमारे तरफ से सभी दर्शक भैया बहिनी लोग का, दीदी लोग का गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। हमारे तरफ से सभी दर्शक भैया बहिनी लोग, काकी काका, दादी दादा का गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। रिद्धि कार्टून की पूरी टीम की तरफ से आप सभी लोगों को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। अरे मोटकी, दर्शक भैया बहिनी लोग के लड्डुया नाई खेबे का 26 जनवरिया का? अरे अरे, काहे नाई अम्मा, लड्डू तो सबका खियावे का है। आ जाओ दर्शक भैया बहिनी बाबू लोग, सब लोग लड्डू खाई लियो 26 जनवरी का। 26 जनवरी। अमर रहे। भारत माता की।